हेलो, हेलो, जरा ही जाए, घंटिया पे घंटिया जात है, मुला ये फोनवा नाय उठौते। हेलो, हेलो, हाँ, गए घंटिया? काव कही हम, बहुत हैरानी है, बहुत हैरानी है हम तोहरे अम्मा से, का बताए दियत ही। हाँ, अरे मारे यहाँ बूढ़ा यही गर्मी में रकत कई डारती हैं हमार, एक एक फरमाइश मारत ही खाना के ताई। आज छोला बनाई डारा, आज भटूरा बनाई डारा, आज चोखा बाटी बनाई डारा, और गैस भरावे के नाव नाय लेती। गैस भरावे के ताई कही थी तो कहा थी हमरे पैसा नाय ना, भतारे से कह दिया रुपया पठाई दिए। अरे तो रुपयवा पठाउब ना, जो पगरिया पाउब जब तो पठाउब, मारा कच्छ के हे बाटियो। का जानी, तू कहिया पगार पउबा, और तकनी कहिया तू रुपया पठउबा। यही गर्मी में हमार चूल्हा फूंकत फूंकत नरक होई जात बा। जब तो बियाह गवन कहा है, तब तो कहत रहा रानी जौन है गैस भराउब, तुमका गैसी बनवाउब खाना। चूल्हा तो कहियो आँखी न देखबू, हमरे घरे चूल्हा हइये ना है ना। तवन हो देखा, जब से हम उतरन तब से चूल्हा फूंकत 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 हमार पूरी देह यही में गली गए, माटी होई गए देह, हाथी अस शरीर चूंटी बनी गए। तो एक बात कान खोल के सुन लिया, जो तुहें रुपया नाय पठवे के बा, तो हमरे लगे फालतू फोन फाटा ना करे, समझा? बिना मतलब के तुहें कौनो प्यार जतावे के जरूरत ही नाय ना कि बहुत हमका मोहात है। सुनतिया बहिनी, ये देख लिया, बियाह जब तक नाय भा रहा, तब तक बहुत मोहात रहे, इतना मोहात रहे कि हम काव बताई। जवन चीज कह दी, मुँहे से निकरी जाए, तवन हाजिर होई जात रहा। तवन बहिनी देखत यह बियाह के बाद चूल्हा फूंकत फूंकत हमार गति है। का आए हो दुलहिन, मार बतवाए डारत यहा। अरे पड़ाइन चाची, अरे आवा बैठा बैठा, कुछु ना, बस वैसे। का बहिनी वैसे कैसे आ मार रुपया उपया मांगत रहू, बनवारी के लगे फोन वोन कह रहू का? का करी चाची, बड़ी गतिया है, बड़ी गतिया है, और का बताई, रुपया एक्को हइये नाय ना, गर्मी इतनी परतिया है, सोचे रहन पठे दइहें, गैस वैस भराए लेबे, चूल्हा बनवत बनवत नरक होई जात बा। का भा बहिनी, तोहर बूढ़ा गैस वैस ना भरावती हैं? अब का बताई चाची, बूढ़ा एक्को गैस वैस ना भरावती हैं, बस खाना पीना फरमाइश कहे रही हैं, गैस के ताई कही थी तो कहा थी कि हइये ना, रुपये ना ना, मनसेधू से अपने कहा रुपया पठवे तो गैस भरवाई। अच्छा तो बहिनी, तोहार बूढ़ा वैसे हइयो हई, माने के परे बतावा, तीन दिन पतोह हम उनका आफत आई बा, हियाँ पाँच पाँच पतोह राखे है बहिनी, लेकिन जो कहा अक्का रोज हमार पतोह है, जौन बाटे चूल्हा बारे हुए, हमेशा गैसिन पे खाना बनवत ही गैसिन पे। अब का करी चाची, जौन मिल गया है तवन निभोइन के परे। ई तो बात पूरे कहत यह दुलहिन, लेकिन तब तोहरे बूढ़ा के सोचे के चाही, आखिर अपनो तो कभो पतोह रही ही। अब जवन गति अपना भोगे हैं, का उहे गतिया पतोहिया भोगई हैं? उनका ना चाही कि भरवाए दी। अपार भे गर्मी परत बा, बतावा जेठ के महीना, अब मारे अनहरी के बहिनी तो सर गया है एकदम। अरे चाची, ना गति पूछा, मजाल नाय ना कि एक ठी नवरत्न पाउडर ओ ठंडा कूल मंगवाए दिए, उहे लगाए लिए अनहरिया पटपटाई जाए। कौनो चीज के नाय बाटी बूढ़ा, कौनो चीज के, बस इहे हमार जंगरवा प्यारा बा, इहे जंगरवा। अच्छा, तो हमरे चुअरी मटकौ हियाँ आए के हमार बुराई बतलाती हैं आए। इनका भतार काटो कहन है कि बहिनी तिनची उहे मूंगफलिया भूज के ननवा वाली चटनिया बनाई के दे दे तू, किंचा चबाए लीत, नाश्ता कइ लीत। तवन ये जौन है हियाँ आए के बैठ के बहिनी गुलछर्रा उड़ावती हैं। बे बताई तोहार मोटकौ। का रे मोटकी, ते हियाँ आए के बैठी हईस? हाँ अम्मा, का हुआ, का होई गवा अम्मा? कुछ होई गा का? का बतावा मोटकौ, का नाय होई गवा? तुमसे कहे रहन ना, तनिका भलाई मूंगफली भुट के हमका भूज के दे दिया, और किंचा नून मिर्चा लहसुन पीस के दे दिया, तनी हम चबाए खाए ली, नाश्ता पानी कर ली आए, ओकरे बाद खबवा तू ऐसे 12-1 बजे ले देबू, तब तक हम बैठी कर रागिनी। अरे अम्मा, का करी, बड़ी जोर से गर्मी होती रही अम्मा, वही ताई है किंचा निकर के चली आए है, पुरवैया बहत रही, हम कहन तिंचा बैठ जाब, लाग जाए, तिंची आराम मिल जाए अम्मा, मारे गरम के घरम रही, मारे गरम के। भतार काटक बिटिया, इनके गरम लागत रही। का हमरे सब खाना पीना बनवत रहन चूल्हा पे? हियाँ बैठ के आग तू परपंच गढ़त यहाँ आए। वाह रे मोटकौ वाह, काव तुमका जाने रहे न काव तू करत यहाँ। अहे लखा पड़ाइन, तुमका तो कौनो काम धंधा बाय नाय, तो तू खाए पी के बहरियाए जात हू। घरे घरे पतोहन के भड़कावे, तोहार इहे काम एक ठी बाय बस। हे लखा, जानी बनवारी के माई, बहुत ज्यादा दिन मतियरा ना करा, समझू कि नाय? और का केकरे पतोह पढ़ावे के बा, का सिखावे के बा? सबके पतोह जौन बा आजकल सब पढ़ी लिख के अपडेट बाटी, समझू? हम केहू कुछ पढ़ावत सिखावत नाय है। जतना सिधाई शब्द में तू बोल दियती हा, हम सुनेन नाय, हम सब सुनेन है जब से बैठ के तू हियाँ परपंच न उधती हा। का सुनू तू आए, का सुनू? जौन सुने हुआ उहे बतावा, हैं? झूठ कहब तो बतायू, समझू? आपन चप्पल हमार मुँह कर डारियो अगर झूठ हम कहत हुअब तो। कहती नाय रहू मोटकी से हमरे कि हम तो अपने पतोहन से गैसी बनवाई थी, तोहरे पतोह, तोहरे बूढ़ा के चाही गैस भरवाए दिए। तू धन्ना सेठ बाटू, तू भरवावा। हमरे नाय बाय तो हमरे थोरे बाय, थोरन में जीहैं, चूल्हो फूंक के बनइहैं। आय? हे लखा बनवारी के माई, हम तोहरे पतोह कुछु नाय कहत रहन, समझू कि नाय? तोहार पतोह अपने बैठी रही यहीं रोवत बिलखत रही, तो ऐसे हम जात रहन पूछ परन। यस कई जमाना आइ गया बाय कि केहू से जौन बाय बोलबो खराब बाय, मजाल नाय ना कि राह चलंतू केहू के बिटिया पतोहू से बोल दिया, तबो मनई सुगाई जात है। भवानी परे जाए बहिनी, तोहरे घरे के परपंच तू जाना, तोहरे घरे के परपंच ना हमहिन का देखई दिया, बीच में तू टांग अड़ावे ना पहुँचा करा। ए, फूंका परा जाए तोहरे घरे के परपंच, तू जाना तोहार काम जाने, ऐसे नाय तू परी रह तू 1 बजे ले कर्रा करात हो, आने से नाय अपने सहुरवे से। हाँ, हाँ, हमका परी रहे दिया, तोहरे हियाँ मांग के नाय खात ही, समझू कि नाय? चाहे दियरी खाई, चाहे सबियरी खाई, मुला हम केहू खिया मांगे नाय जाई। पौबो करबू कि मांग के खाबे करबू बूढ़ा? हाँ, हाँ, चला, तू बड़ी जवानी यहाँ ना, बड़ी जवाना दीन बनी यहाँ, देखत ही कितनी जवानी बाटियो, निहुरत चली जाती यहाँ। भवानी परे जाए बहिनी, आजकाल केहू के बिटिया पतोहू से बोल दिया, त मनई की जानत है कि हमरे बिटिया पतोहू के मार सिखाइन पढ़े दिहिन। आ मनई ई ना झंखे कि हमार सहूर के सबाय, आ जौन सहुरवा तू अपने पतोहिया बिटिया के सथवा करबू बहिनी, उ जाने ना, उहो तुमका परख ले बहिनी, एक दिन न बोले, दुइ दिन न बोले, लेकिन बहिनी जो तोहरे सथवा 6-6 महीना, 12 महीना रहे त जान न जाई हमार बूढ़ा केस बाटी, वैसे उहो करे लागे तोहरे साथे। त वहे बहिनी मनई अखरत है कि उ तो पड़ोसिन आई सिखाए दिही हमरे बिटिया पतोहू का। केहू के बिटिया पतोहू बहिनी कुछ सिखवे पढ़वे के बा, सब बिटिया खुदे समझदारी हैं। गलत कहत होब तो बहिनी बतायो कमेंटवा में लिख के। अब वीडियो अच्छा लाग हो, वीडियो के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहु, अपने रिश्ते नातेदारी में शेयर कर दिए जायो।